का भइगा यार, बड़े सोच में पड़े हो, कोनो दिक्कत है का? हमहू से शेयर कर दे, हमहू बताई भाई क्या हाल। अब इनसे हम का बता दई, कमाई धमाई चली नहीं रही, जौन मेहनत करी तनिक बहुत मिलत है, वही में खर्चो ठीक से नहीं चल पावत, का करी हम? का बताई भाई, दिन भर मेहनत करित है, फिरो पैसा कम पड़ जात। सोचित है कि कोनो आसान तरीका मिल जाए कि फायदा ज्यादा हुए। हाँ हाँ, यह तो बात है, पर जौन कहि रहे है आसान काम मिल जाए, इतना आसान काम ना मिले कि तुमका तमाम पैसा मिल जाए। आसान काम करियो तो थोड़े पैसा मिलिहै तुमका। एक बात अपने दिमाग में नोट कर लियो कि आसान के पैसा आसाने में जात। सुनो तीनों आदमी, अगर जो को हमका पैसा दे, वही के हम दुगना करके 1000 दे द्याबे। मतलब? मतलब यह है कि अगर तुम 100 रुपया द्याहो, तो हम 2 दिन बाद तुमका 1000 रुपया बनाए के दे द्याबे। कहू के पास है पैसा हुआ तो दियो, फिर हम कमाल दिखाई 2 दिन बाद। अरे, ये तो कमाल होइगा, जिसका था इंतजार वही हो गया। अच्छा तो का भैया, तुम सच में हमका 100 रुपया के जगह 1000 रुपया बना के दे द्याहो? तुम सही बोलत हो? अरे यार, सच ना बोलित का हियाँ तक का आ जाइत का? कब हम झूठ बोलन है आज तक? हम कतने आदमी का हम अमीर बना चुकन, जौन झोपड़ी में रहत रहे, वे महलन में रहे लागे। तुम समझो का है हमका? एक बार भरोसा करके तो देखो। चलो अच्छा ठीक है, कोनो जबरदस्ती नहीं ना, हमका जाए के है, हम जा रहे हैं। ओके, बाय बाय, टाटा। अरे रुको रुको भाई, इतनी भी जल्दी क्या है? देखो, बिना मेहनत करे मिले धन के ऊपर भरोसा नहीं करा जा सकत है। पता लगा धोखे हुए तब। समझ लियो, अबहिन देहा पैसा ई लौट के ना आए तो फिर का करियो? कहाँ मिलिहै तुमका 100 रुपया? जौन कमा रहे हो वहू गवा दिया हो लालच के पीछे। अरे तुम चुप्पे रहा, तुमका का पता है, कमाई तो हम है ना, तुमका खाए के मिलत बस। ये लो भाई साहब, तुम कहत रहे 100 रुपया, हियाँ बहुत ज्यादा पैसा है, तुम इनका लाखन में बदल के लेके आओ, ठीक है? अरे हाँ हाँ भाई, तुम भरोसा रखो, तुम्हारा भरोसा टूटी ना, ठीक है? अब दियो हमका, जाई हम जल्दी से। देखो, तुम बहुत खराब कर रहे हो, लालच के पीछे पैसा दे दियो, दोबारा तुमका मिलिहै ना, देख लियो चाहे। अरे यार, तुम छोड़ो, छोटी छोटी बात का बड़ी बात कर, तुम चले गए तो चले गए, अगर मिलिहै तो ऐसे ज्यादा ना मिलिहै का? तुम बात सुन लियो हमार चुप्पे, हाँ। यार भैया, हमहू के लागत तुम गलत कर दियो, मनई लौट के आई ना। अरे चुप्पे रहा यार, तुम हो नहीं जैसे बोले लागे हो का, अपन अपन काम देखत जाओ सब जने। अरे हमार मोटकी कहाँ गायब होइ गया अचानक? हे भगवान, कहूँ गुस्सा होई के कहाँ गायब होइ गई? अरे सोए सोए मोटकी गई देना मेरे पत्नी। अरे हम हियाँ हनो, नीचे देखो, हम छोटी होई गेन। अरे नीचे तो देखो घास के पास। पीछे से आवाज आ रही है। अरे how this possible? तुम छोटी कैसे होइ गई? अरे जल्दी से हमका छुआ है, हम तुरंत बड़ी होइ जाइबा, जादू करके गवा है मनईवा। One, to, three. देखो वापस आ गए है ना, चलो जल्दी से अब खाना खा ले चले, पैसा तो लुटाई ना दिहे। छोटी होई के मगर कोनो फर्क नहीं पड़ी रहा कि रोई, बढ़िया हंसी रही। अब एक सप्ताह बाद। अरे वह आदमी अबे तक का वापस नहीं आवा, एक हफ्ता होइ चुका है। हम सोचन कि एक दुई दिन बाद आइन जाई, पर वैका हम बाजार तक ढूंढ आन, नहीं मिला तो नहीं मिला। अरे का होइगा, काहे उदास हो? अबे रुको रहा, 2-3 साल बाद तुमका दुगना पैसा मिल जाए, काहे चिंता कर रहे हो? बहुत ज्यादा बप्पा बन जात ना, बिना फालतू को मार दई दियो कि पैसा मिल जाए दुगना, अब लई लियो, तुमका वत्ते वापस ना मिली है। हाँ, सही में भाभी सही कही रही हैं, तुम गलती कर दियो लालच के पीछे। मनई के जितना रहे के चाही, वत्ते में संतुष्ट रहे के चाही। चलो अच्छा, कोनो बात नहीं है, अब तो पैसा चलन गए, अब दोबारा ना मिले, पर अबहिने से नोट कर लियो, कोनो अनजान आदमी के साथे कोनो समझौता ना करो। अगर वह सोचे चाहे जितना हमका पैसा दे दे, तुमका दोबारा दे दे, ऐसा कबो गलती ना करो, जौन लेके चले तो दोबारा आवत नहीं ना है। हाँ चलो ठीक, अब ना गलती करबे दोबारा, अब हमका समझ में आ गवा, जल्दी अमीर बने के चक्कर में मुसीबत पाल ली ना हमका। नहीं तरह दो तीन आदमी मिल जाइए, देवा करब पैसा, हमका दोबारा मिला करिए, पर ऐसा गलत है, अब हमका खेतन में मेहनत करे के पड़ी। याद रखो मेरे दोस्त, तुम हमें दोस्त आए हो, एक खातिर हम तुमका बता रहे ना कि लालच बहुत बुरी बला होत, संतोष सबसे बड़ा धन आए। तो दोस्तों, हम लोगों को इस स्टोरी से यह सीख मिल रही है कि जो बिना मेहनत के जल्दी फायदा खोजते हैं, कई बार नुकसान भी उठाना पड़ता है। इसीलिए लोग कहते हैं कि मेहनत, समझदारी और धीरज ही असली कमाई है। बाय बाय, राधे राधे। अगर पसंद आई हो वीडियो तो लाइक करना, कमेंट, शेयर करना मत भूलिएगा, सब्सक्राइब। बाय, राधे राधे, राधे रमन।